बैठे, बैठे, बैठे। कब आया हॉस्पिटलवा से? अरे, हॉस्पिटल से का बताई, आए हैं भाई, सबेरवा ही आए हैं। अच्छा, अच्छा। हाँ, आए हैं कई जने देखे, वह हम कहे यहाँ ते आज गए ना काम पे, हम कहे माल सब मिले उले हैं, फोन आवत रहा बहुत। हाँ, हाँ, ना। हाँ। चला, अउ बाटा भले ने? बस भाभी, आप सबके आशीर्वाद से, भगवान के आशीर्वाद से अब आराम बा हम्मे, ठीक होइए। जान लगी बड़ा बेकार बुखार हो, टाइफाइड तोड़ डारे देहिया, एकदम कमरिया वमरिया, जान लगी भैया, झटक तो गए। बहुत हालत खराब, लेकिन अब जान लगा ठीक बाटी। बा धीरे धीरे थोड़ा खाना वाना कम खवात, लेकिन अब धीरे धीरे टॉनिक वॉनिक दे हैं डॉक्टर। अच्छा, अच्छा। हाँ, धीरे धीरे ठीक। चला भैया, ठीक बा ना, तब भले भले रहा, जैसन वही बताया था। चाय वाय बनवाई पी ले? नहीं, नहीं, ठीक बा, ठीक बा। अच्छा, अच्छा, चला ठीक, चला। अरे नाथ। अंकल प्रणाम। अरे खुश रहा बच्चा, खुश रहा बच्चा, बैठा, बैठा, बैठा। और बेटा कैसे हो? मैं ठीक हूँ, आप कैसे हो? ठीक हूँ बेटा, बढ़िया है, अभी ठीक है तबीयत। और आपको क्या हुआ था? अरे बेटा मत पूछो, मुझे टाइफाइड बुखार हो गया था और बहुत ज़्यादा तबीयत खराब हो गई थी। लेकिन अब ठीक हूँ बेटा, डॉक्टर दवा ववा दिए हैं और अब ठीक हूँ। हाँ, और बताओ? और सब ठीक है। पढ़ाई लिखाई ठीक चल रही बेटा? हाँ। अच्छा, अच्छा, स्कूल गई थी आज? हाँ। ठीक है अंकल, अब मैं चलती हूँ, राधे राधे। ठीक है बेटा, राधे राधे राधे। चलो भैया, धीरे धीरे साँझ होइ गया। आओ भैया, बढ़िया, जय श्री राम। जय श्री राम दुबे महाराज, पालागी। अरे बाबा, का हाल चाल बा? बस दुबे महाराज ठीक बा, आपै के इंतजार करत रहे, हम कहे दिन साँझ होई, दुबे महाराज दिखाने ना आए। अरे हम थोड़ा आवा ड्यूटी पर से सोई गए। नहीं, नहीं, और अब ड्यूटी पे जाइबे, हम कहे के हाल चाल जात की ले ली, देखी तबीयतिया कैसन बा। अरे दुबे महाराज, आप सबके आशीर्वाद से ठीक होइ गए, जान ला, बड़ा समय से हॉस्पिटल पहुंच गए रहे। तबीयत बहुत खराब हो गई दुबे महाराज, जान ला कि ऐसन लागे कि देहिया वहिया एकदम ससुर कहीं आई थी ना आई गई। तो वो देखा, बड़ा मनई जात रहे, देखे तुम्हारे जौन बा फोटो वोटो खूब डालत रहे जी। अरे दुबे महाराज, बस आप सबके आशीर्वाद, वही देखा, ये जबनिया, बात व्यवहार आदमी का अच्छा रहा बस, बस। तो मनई सब आप पूछत है, है कि ना? हाँ भैया, बात है व्यवहार, कुल पैसा बाद में, बिल्कुल। पहले बात व्यवहार। बस वही आप सबके आशीर्वाद से मनई सब खूब आवत हैं, देखे बात ना है। अरे हम देखत है रूमवा पे आवत है मनई खूब हो, देखा ही। हाँ, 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 आवत है सबेरवा इस लाइन ला। हाँ, केहू न केहू कुछ न कुछ लेके आवत है, एक बार 4-6 महीना ऐसे मोटाई हो जावे खाए के, हाँ? केहू सेब, केहू नारियल पानी, केहू मौसमी जूस, केहू अंगूर, केहू केला, खूब देखत है सबेरवा सब ढोए आवत है ना। अरे, खूब, खूब। भाई, यह पहचान अपन जबान, हाँ? बिल्कुल, बिल्कुल। बात व्यवहार, न कितना मनई को ऐसे सड़त गलत रख के पूछबे नहीं करे, बगले बगले ही मनई। नहीं, नहीं, जौन कहा सही कहा। बराबर। एक बात बताई बढ़िया भैया, बुरा जिन माने। बोला। सब ते आवता, लेकिन तोहरे नात बात रिश्तेदार केउ ना देखात है बाहर? दुबे महाराज, एक बात बताई। यह घोर कलयुग है। ना? जानता है, अब हमरे तो खास करके जब हमरे ऊपर कौनो विपत या मुसीबत पड़ जात है, यही समय में खास करके हमरे रिश्तेदारे, हमरे सगा संबंधी सब नाता तोड़ देते हैं। नाता तोड़ देइहैं, बल्कि 10 दिन, 15 दिन बाद जरूर तोहे पूछे हैं, लेकिन वही समय भी ना, नहीं। गलती से भी अगर पता चलिए कि हमरे ऊपर कौनो परेशानी आई है, देख नहीं परी हैं। पता नहीं काहे के, चाहे भाई पैसे वैसे डेरात हो कि ऐसे हो, पैसे वैसे मांगे परेशान हो, अब चाहे डेरात हो भाई लड़किया बच्चा छोटवार है, उन संभारे के पड़े। अब भाई उनका सब कुछ जाने, भगवान जाने। देखा, हमरी तरफ से हम अपन दिल साफ रखी भैया। अब एक चीज और बताई दी, वो सब चाहे जौन करें, लेकिन आज भी हम आपको बतावत ही कि हम अपने फर्ज से हम ना हटब। चाहे लाख होए, लेकिन मुसीबत में सबसे पहले हम ही खड़ा रही तुमने। बराबर। जाना भैया। है देखा, हमरे तोरे काम में केहू आवे चाहे जिन आवे, हम तू आपन सिद्धांत, आपन बात व्यवहार सही बनाए रहबे। बस, बस भैया। देखे वाला सबका मालिक एक ही। बस सब वही ऊपर वाले के ऊपर बा भैया। वो खड़ा रही है ना, तो बाकी केहू बाल बांका कई कुछ ना ही सकत। बस हाँ, वही तो यार, सब वही आप सबके आशीर्वाद से भैया, ठीक होइए, आइए। बाकी के देखे आवत, के ना देखे आवत हो, अपने दया से विश्वास मन बा, इतना जने फोन केहन कि भैया पैसा कौड़ी ई ऊ कौनो चीज जरूरत हो बताया। तो हम कहे भैया भगवान दया से कौनो चीज कमी ना आई ने, जेका आवे बे आवे, जेका ना आवे वही में पता चल जाता। हाँ, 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 देखा भैया, सुख में न जाए चले, लेकिन दुख में 10 मिनट, 5 मिनट आए के हाल चाल पूछ ले आदमी के। देखा कि दुख हरि नाहीं लेत। अरे और का हमार तो तोहरे लगे आवत तो दुख हरि नाहीं लेता, लेकिन उतने से तुम्हें तसल्ली हो जाता, संतोष हो जाता कि आदमी आई है, अब हौसला बुलंद हो जात है। सोचा ना, अब यह बा दिन भर बोर होत बने बैठा बा। आप आइ गए, रच बोल बतलाइ ले, हम कहूँ के एनर्जी मिल गया। कितना मिला जो है ना भाई, कहा मतलब अब ये है का आप हमें का रुपया पैसा नहीं भाई, बात है व्यवहार, बोले चाले में आजकल आदमी की है कुल चाहत सब बात बताई दुबे महाराज। हाँ भैया। यही अगर हाल रहे ना तो एक समय ऐसे आए कि आदमी अपना ही आपन भर रह जाए। अगर ऐसे सब होता ही बा, है, देखा, रोडे पे एक कुकुर भूकत हैं तो 50 कुकुर आ जात हैं। सही कहा था। लेकिन मनई, अब हम तू कतौ लड़े लगबे, हम देखा तो और घुस गया। हम लड़त है कि देखे घुस, मनई में नहीं, यह समय सबसे बड़ा भ्रष्टाचार मनया हो गया। सही कहा था, जौन का मनई से अच्छा जानवर है। जानवर है, जान लिया समय। पहले मनई सही रहे, जानवर खराब रहे, अब यह समय मनई खराब हो जात हैं, जानवर। सोचा जब मनई कुकुर पालत हैं यार, घरे में बैठावत हैं, बेडे बैठा। ओकर बड़ी इज्जत, ओकर बड़ा मान सम्मान, लेकिन मनई के नाहीं। नाहीं फलाने। चल अच्छा, चलिए, हमें ड्यूटी जाइए बा। ठीक, ठीक, दुबे महाराज, बहुत बहुत निकिया आई है, बड़ा अच्छा लगा। हाँ, फिर सवेरे मिलब। बिल्कुल, बिल्कुल। सवेरे मुलाकात हो। जय श्री राम। जय श्री राम भैया। राधे राधे।